ए पद्मावतिया, तै वही पर्से में पैसा रख के तै लियाउ ते। चली सारे का आज बजार ही हाट कइ ली। सुनात नाहीं का रे? पता नाहीं घर में का करत, भगवान जाने। चार दइया बुलावत तब तो जाके बाहरे निकरत ही। का रे? क्या है? तोरे कनवा में कुछ घुसा रहत का? हैं? तै के 10 दइया बुलावत तब तै जाके बाहरे आईबी। क्या बात है, बोलो। क्या बात है, बोलो? हाँ। मतलब घर में रहे तो तोर सुनात नाहीं रहे? सुना रहा था। हाँ, बोलो। सुनात रहा तो वही लेके आओ, पर्से में पैसा बाटे, वही बा, दू ठे जोनो 200 के, 100 रुपया लियाओ, 500 रुपया। कैसा पैसा? कैसा पैसा? कैसा पैसा? हाँ। कैसन कैसा पैसा रे? बताओ, कैसा पैसा? पैसा तो नहीं जानते? नहीं। अच्छा, देखिए, बताइ दे। जब भाई, तो पैसा जानते ही ना, पैसा कैसन बाटे, हम तोके बताइ देत है। इतना बड़ा के रहत है, ठीक? इतना बड़ा के रहे, कागजे के रहे, एकदम टकाटक के, जौनो कड़ा कड़ा रहत है, हैं? नॉर्मल कागज ना रहे, तनी कागजवा बढ़िया रहत है, सूंघबे जौनो बड़ी अच्छी खुशबू आवत हो ओमन से। और सबसे पहले ओमन एके जौनो इंसान, गांधी जी जेकर नाम है, गांधी जी छपा है, और उनका टकला एकदम खूबसूरत ओमन दिखात, एको बार नाहीं बे। बगले जौनो लिखा है एक पे 200 रुपया, 200 रुपया, एक पे लिखा है 100 रुपया। ठीक बने? उहे लेके आओ, उहे पैसा। पढ़ी लिखी हूँ मैं, मुझे भी पता है कि पैसा कौन सा होता है, कौन सा नहीं। हाँ, तो जब पता बा त कैसन कहते, कैसा पैसा? मैं पूछ रही हूँ, तुम्हारा पैसा कि मेरा पैसा? अरे, तोर पैसा कवन रे? अरे वही जो तुम रोज 400-500 रुपया दिहाड़ी कमा के लाके देते हो, वही पैसा। तो उ हमार पैसा है, तोर नाहीं है। हम जौनो गाड़ घिस के लियावत है, उ हमार पैसा बे। तोर कहाँ से होई गे? अरे जब मुझे देते हो तो वो मेरा पैसा हुआ ना, कहाँ से तुम्हारा पैसा? हे भगवान, सरवा दिन भर मेहनत कइ के हम जौनो खून पसीना एक कइ के लिया के नहीं देत है, उ हमार पैसा नाहीं बे, कर होई गे? माने कमाई हम, मेहनत करे मुर्गा, मजा मारे फकीर। और नहीं तो क्या, क्योंकि है ना, जो तुम्हारा वो मेरा और जो मेरा वो तो मेरा ही है। हाँ, वो तो मेरा ही है। लियाई दे दे तो तोर होई गे? धरे के नाते, खाली धरे के नाते तोर होई गे? जल्दी पैसा फटाक से नहीं, जल्दी। मैं नहीं लाऊंगी कोई भी पैसा। अब आई मारे चालू कर दे, दिमाग खराब कर बेटे। मारो चाहे कुछ भी करो, वो मेरा पैसा है। अरे इतनी मेहनत से मैं रोज जुटा जुटा के रखती हूँ और कभी भी मन करे बस पैसा लेके आओ, पैसा लेके आओ। एक इयरिंग खरीदने के लिए मुझे रोज पैसे जमा करने पड़ते, कभी 200, कभी 300, कभी 500, तब जाके मैं एक इयरिंग खरीद पाती हूँ, एक साड़ी ले पाती हूँ। और ऊपर से आके बोलेंगे मेरा पैसा दे दो। भगवान जाने तैसे बियाह कइके ना हमार जिंदगी एकदम झंड होई गई। ओ हेलो, तुम्हारा जिंदगी झंड नहीं हुआ है, मेरे जिंदगी झंड हो चुकी है, जो मैंने तुमसे शादी कर ली। तोर जिंदगी ना झंड भई बे, हमार जिंदगी झंड भई बे। हम कमवा पर रही थे ना, वही एकदम सुकून से रही थे। तो वही रह जाना चाहिए ना, काहे घर आती हो तू? आना ही नहीं चाहिए घर में। घर आई त का करी, और कतौ जगहिया ना रहे बदे ने। और जल्दिए रुकबो करब, एक रूम वूम ले लेब, आराम से वही काम धंधा करब, वही रह जाते ही रहबे अकेले घरे। अकेले ही रहबे। वही सही घरे आ यार, कच कच, कच कच, कच कच, कच कच, एकदम चापे रहत है, नदी रहत है। अबे पहले बता दे रही हूँ, मैं पैसा वैसा नहीं दूंगी। उधार चाहिए तो बोलो, मैं उधार देने के लिए तैयार हूँ। अच्छा, माने हमरे पैसे तो हमें उधार देबे? हाँ, और नहीं तो क्या। किस्मत फूटी रही हमार, झगड़ाऊ मेहरारू से बियाह हो एक सरवा का। देखो, झगड़ा फगड़ा बोलो मत। झगड़ाऊ है ते। मैं झगड़ाऊ नहीं हूँ। ते झगड़ाऊ ना है, ते डकैत है, डकैत पूरा। सरेआम ते हमार पैसा चुरावत है ना, डकैत है। हाँ। सही बोलते हैं लोग, सच बात बोल देती हूँ ना तो कड़वा ही लगते हैं सबको। अभी सच बात बता दी कि वो पैसा मेरा है तो फिर लग गई। नहीं, तू कमा रहू, तू खींचे रहू। जाए तू ऐसे ऐसे घिस के लिया। अरे। हे हो, कवन कमी रही बतावा? कवन कमी हमरे बेटवा में रहा तो जौन साड़ी तोड़ाई दे है? आय, करे सुअर सारे बताओ, हमरे बेटवा तो साड़ी तोड़वाए थे। करे, तो ऐसा इंसान सारे कदो देखे ना हम, जब तू आ इंसान, जाने? अरे सारे मना कहा तोर गटैया ठीक हवी लगे, माने जान से माने तई के, जाने? शुक्र मना हम केस करे, लेकिन तोरे पहले आए तो लगे, बोल कौन कमी रहा रे, बोल, काहे शादी हमरे बेटवा तोड़वाए तई, बोल। करे, कैसा शादी तोड़वाए, बोल, बोल, बोल। तोहरी घुरहू सार के। पेलब सरऊ जो ना, निकल जाए तो। मार। शादी बिगड़ी बताए, पूछे के बजाय मार दिहे सरऊ तू। आय, मार दिहे। जानत ना कितना खतरनाक आदमी है ये, हैं? करे सर, तोर मैटर हो, पहले एक हमसे पूछबे, तोर मारे चालू कर देबे तै। शुक्र मनाओ कम मारे हैं, जाने, थोड़े देर पर और क्या और मारे होइत हम। शुक्र मनावा, हमार दिमाग जान ला कूल बा, नहीं घर में ले चल, तार पक से नहीं मार ले, पता नहीं चले तोहईं। कहाँ है साड़ी तोरवाई बोल, कहाँ है साड़ी तोरवाई? कवन शादी रे? हमरे बेटवा के शादी। ए जी, कितना पैसा चाहिए, मैं लाके दे रही हूँ ना, लाके दे रही हूँ। पहले चल घर में, चल। हाँ, हाँ। चल। शादी काहे तोरवाए? कौन शादी रे? हमरे बेटवा के शादी काहे तोरवाए? जब हमरे बेटवा के शादी लगी रही, काहे तोरवाए शादी? कौन कमी रहा बता बेटवा में? बोल। अरे, हम्मे कौन जरूरी तोरे बेटवा के शादी? रोशना झूठ बोले। सारे, हम्मे का पता तोरे शादी के बारे में? ऐसे ना पता है, एकर मतलब रोशना झूठ बोले, हाँ? रोशना झूठ बोले, का रे पगला सारे, रोशना झूठ बोले। माने रोशना कहे से हम शादी तोड़वाए तोरे बेटवा से? हाँ, रोशना कहे से कि उमेश जाए तोरे बेटवा के शादी तोड़वाए देहेन, वो हमसे कहे तब हम आए हैं। पुछइबे? हाँ, पुछाइब, लाग उठ, उठ, उठ। अगर कह दे होए कि शादी ना है, हम ना तोड़वाई ते? कैसे कहे ना तोड़वाए हो? कहे समय तोड़वाए, तोहार उमेश तोहार बेटवा के शादी तोड़वाए देहेन, ई लागे हमरे संगे तै चल उठ, चल उठ। दे तेरी घरे रुके के बाद सरवा एकदम नौटंकी होइ जात है। एकदम मेहरारू से परेशानी, दूसरे पड़ोसी से परेशानी, सारे ऐसन ऐसन नालायक पड़ोसी बाटे ने। उठ, उठ, ई लागे चल, ई लागे पुछाई दे कि हम कतौ जाब ना, तै के मारा बाज। हमहू कतौ जाब, आज खलियरई है। और जान ला मेहरारू गुस्सा पूरा तोहरे ऊपर उतरे आज। हमार शादी तोरे बेटवा तोड़वाए है, तो हमरे बेटवा के तोरे पर कुल उतरे बताए सुना। थे। हाँ। अगर जौन हूँ कह दिए ने कि हम कुछ नाई कहे हैं, नाई जानते हैं, इनसे कौनो मतलब नाई बने, तो तोहे वो मार मारब, वो मार मारब ने। नीचे के तार जो गाड़ी के जो चूतर नीचे वाला तलव ने एकदम घिस जाए, बैठ न पाइबे तू, चला। अगर रोशना बताए देस कि तोहार बेटा उमेश तोहार शादी तोड़वाए है, अगर पता चल गया तई तोड़वाए है ने, तै कि ऊ मार मारब, ऊ मार मारब, तोर गांड काट लेब सारे, खाली पता चल जाए बस, खाली बता दे कि हाँ नहीं तोड़वाए हैं। बहुत सही, हम आज खलियरई बाटी। हमहू खलियरई बाटी आज। आज मूड बना बा। हाँ, चाहे जान जाए, मेरे चाहे कुछ गुस्सा हो यार जाए, तोहरे ऊपर उतरे। लेकिन हम हाँ, चला, चला, पुछावा। यही लागे, चला, चला, पुछावा। ढकरवा, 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 ढकरवा हो, ढकरवा। हमार ढकरवा, यहाँ बाजब ना हम, बाजब ना, पहले अपने बेटवा के हम पूरा सो लेबे। हाँ, तो पहले रोशना कहे। उठ, उठ, चल पुछाओ, चल, चल पुछाओ, पुछाओ सारे, चल, चल। ए, रोहन कहाँ जात है? इधर चला। भगवान कसम भौजी, एदकी पारी तोहरे बहिनी के ऐसन ऐसन ठारी रंग लगाइब, ऐसन ऐसन ठारी रंग लगाइब कि पूरा लाल होइ जाए एकदम। लगाए बाटा, देखा ना तहरे गड़िया लाल होई का आवे। तक भौजी, लइकन के ना लाल होते, खाली लइकिन के लाल होते। और जानत हऊ, एदकी पारी जाब ने तोहरे नैहरे और तोहरे बहिनी के रंगव लगाइब और चार पाँच ठे चुम्मा लेके आइब। ले बाटा चुम्मा बड़ा। और जानत हऊ भौजी, अगर पानी ना मिला ने, तो थूक के रगड़ के एकरे बाद पूरा पोत देबे। दोहाई भगवान के, होली के दिन तू हमरे लगे देखाया जिन, थुक थुकाए के रंग लगइहे, बतावा। अरे नाही भौजी, तोहे जानत हूँ, तोहे बिना पानी निकारब, एकरे बाद लगाई। नाही, होली के दिन तू हमरे लगे आया जिन, दूरिये रहा हमसे। ए, ए! हम इनकरे बेटवा के बियाह बिगाड़े हैं। दोहाई भगवान की, माई बाप कसम खाए काथी, बियाहे शादी के मैटर में हमें जिन फंसावा। त सारे खाली इतना बताओ, हम इनकरे बेटवा के बियाह बिगाड़े, तैसे बता रहे हैं, हैं? बोले, बोल, बोल, तही बता हमें ने कि उमेशवा तोरे बेटा बियाह बिगड़ाए बाटे, बोल। हमें ना पता। जवन मुक्का मारा, वहाँ गल गाड़ी के एकदम फेंचकुर फेंक देबे। चोर कर सारे। करे हे चोरवा सारे। तो ये वही हमें बताई ना बताए रे। अरे, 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 बताई ना बताए रे, बोल। अरे, बताई ना बताए हमें। अब वही हमसे कहे कि तोहार उमेशवा तोहरे बेटा बियाह बिगड़ा देस। और सारा जब के पूछा पलट गया। अरे सारे नमक हलाल सारे जी। अरे, नहीं, नहीं, ये तो अरे सारे। देखा भाई साहब, हाँ? हमें जिन फंसावा, हमें पूरा डिक्लियर मालूम ना रहा। हमें सुरजा बताए रहा। सुरजा बताए रहा? हाँ। सुरजा का बताए रहा? सुरजा का है कि उमेश उनके शादी बिगड़वाए हैं। यही लागे मैं ओ घर चलब। यही लागे सुरजा घरे चलब, सुरजा घरे पुछवाई कि हमरे बेटा काहे शादी तू बिगड़वाया, चला। हाँ, तो हू लगे चलत है। उठा। ऊ का लगे, लेकिन लास्ट तो तोहे मारा पक्का हम। हाँ। आज सरऊ तुम्हें पूरा गांव घुमाई, नचाई, वैसे नचाई। पूरा गांव हम घूमा, पूरा गांव, लेकिन आज तोहे लास्ट में मार के रहा। देख लिए तोहे कैसे मारी। चला, चला, उठा पहले, उठा, उठा, के मारे तो पता चले, चला, उठा। एक बात सुन ले, काल्हि जौन 50 रुपया हारा है, ओके देबा तबे गेम आगे बढ़े, नहीं बढ़े ने। अरे यार, त गजब बात करत है, ऐसा लागत हम गउँवा छोड़ के भागा जात है कि अपन घरा छोड़ के भागा जात है। तैके 50 रुपया चाहत ना, 50 के जगह त 55 रुपया ले ले, ऐसा वैसन समझे है का हमें? खाली कहा था, हारे के बाद तो भाग जाते घरे। चल, आज तक खेल, अगर जितना हारे तक ही पहले दे, तब हम जाब, ठीक है? चल ठीक हो, हमें लेकिन आज की आज यही पैसा चाहे, हम गेम खेला थे, चल। हाँ, चल ठीक बा, चल। चल। ए सुरजा, हाँ? उठ। यार सुन, ये हमरे बेटवा बियाह बिगड़ाए ना बिगड़ाएन? बोल। यार सुन, यार सुन, हम इनकरे बेटवा के बियाह बिगाड़े हैं? तोहसे के कहेस? तैसे के कहेस, रोशना भेजेस कि रोशना हमसे कहे रहा कि हम इनके लड़के के बियाह बिगाड़े हैं। हाँ। दोहाई भाई, हम ई कुल मैटर, बियाह शादी वाले मैटर में हम नाहीं परित भाई, हम कान पकड़त है भाई, ई कुल मैटर में हम नाहीं जाई। बिगाड़ सारे, तहार तोहरी मैया कैसी तैसी, घस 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 करे सारे, पगला सारे, फाट गया देखते देखते मान देखे, बोल, एक ही देखते में तहार गाँड़ फाट गया, हवा माँगे लाग, आए डराइ गया, बन गया बिलार कुकुर, बन गया कुकुर ससुर, हैं? अरे, अरे, अरे। अरे, ऐसा ना बहुत, बहुत खतरनाक इंसान। ऐसा हो, एक ही मुक्का मारा तो भाई पचक जाबे। इहे के नाते तोसे पहले हम कहे हैं कि कक्का अगर जौन हम साफ सुथरा निकरे तो तोहे मारत मारत मूच कइ देब। इहे कहा तक हम हे, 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 हे। हैं? इहे कहा कुछ ना। तैके कैसे मालूम कि सारे रोशना से कहीं बताए रोशना से? उ कक्का, हम जात रहे हैं कलुआ घरा के, ओन्ने बैठ के बतियावत रहे ना, तो उहे हम सुने रहे, तो उहे हम जाके रोशना के बताए रहे। अच्छा, अब सुने, अब कलुआ के लगे चलब, पिंड तोहार सारू छोड़ब नहीं हम, तोसे उगलवाई छोड़ब, तोसे उगलवाई छोड़ब, यही लायक कलुआ के लगे चलब, कलुआ के, ई लगे चल। कलुआ के नाहीं, तू मकलुआ के लगे चला। जब दूध साफ बने, साफे रहे, उ करिया ना होए, कचड़ा ना होए वाला बा, हम साफ है, साफ है। और यही जान ले कि बचा चलत है, बचा चलत है, कब तक सरवा ऐसे नाम आए, नाम तो एक दिन खत्म तो होए कि नाहीं भैया, हम ये बिगाड़े नहीं हैं, और जबान तो होइ जाए ना, तब तोहार अंत होए। तोहार अंत हो जाए, जब तोहार नाम आ जाए, तोहार अंत हो जाए, चला ही लागे। तोहार अंत होए आज, हाँ। तोहार आज एकदम खाली है, तोहार अंत कई तबे छोड़ब हम, चला। पहले चला, तोहार नाम आवत बस, तोहार नाम चला, निकला, देखा तोहे कैसे बचाई। हे भाई, हे, पहले हमार पैसा निकाला, जवन हारा है, तब गेम होए, नहीं तो होए ने। कलुआ, ए कलुआ, केवाड़ी खोल रे, केवाड़ी खोल, खोल। ए कलुआ, कलुआ रे। का चिल्लात है हो? आ? का चिल्लात है? बहिर होई रही का राजू हम? बहुत सही भाई। सुनत है हम। हमरे बेटवा के बियाह के बिगाड़ा है? कैसन बियाह राजू? अरे मादरचोद, कौन ढोलक वोलक सारे, सारे हम लोग को बजा जाता है का? कैसन बियाह? ढोलक वोलक हम बजावत है? ऐसे पूछ। का बात हुआ? बात यही बात है कि एक कहा था कि हम जौन इनके लड़के के बियाह बिगड़ाए है और तोसे जौन है तू मतलब सूरज के कहे रहे, सूरज के हम इनके लड़के के बियाह बिगड़ाए है। सूरज, अच्छा ऊ बात, ऊ जवन भूतहू अपने घरा बरबरात रहेन, तो वह हम सुने रहे कि उमेशवा जो है घुरहू का लड़का का शादी बिगड़ा दिया है, तो वह जाके हम सूरज बतावत रहे। अब हमें थोड़ा पता है, बड़े मैटर हो जाए। सरवा चक्कर का समझ में नहीं आवत। भूतहुआ सरऊ मैटर में आइगे अम्मा। आवत है भूतहू, आवत है सरऊ, तोहार मारब भग दी, तोहार गर्दन उड़ जाता है, आवत है। तू अन्हई मारबा ना, हम तोहई मारब। कहाँ चलत है, कहाँ चलत है, यहाँ जौन हम साफ निकरे, वही तोहई मूच के मारब एकदम, हाथ गोड़ तोड़ के बैठा एक बात कान खोल सुन ले, अब अगर हमरे ऊपर एक्को पड़ाका पड़ा, हम भुलाए जब घुरहू है, कतल कर, तुरंत कतल। अच्छा। तुरंत कतल। करबे? हाँ। बड़ी कर। कतल, तुरंत करब हम। कतल। अरे, ए, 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 ए। एकर मतलब कतल करब, कतल। अब भाई साली, साली पड़ा रहा, शांति से। ऐसा ना भाई, ए। मारा बा, खाली बुढ़ापा समझ के नहीं मारत है। ऐसे ना, हमरे घरे हाथ में 3 किलो, एक मुक्का में भगवान जाने तहार एकदम मुंह सूह पचक के एकदम बानर ऐसे हो जाए, एक मुक्का में खाली। और ना विश्वास हो तो मरवाई के देख ले। अबे ना, अबे तो कुछ बोलम ने, तनी जरिए तक पहुँचे, हमें जरिए तक। जरी तक पहुँचबे ने? हाँ। हम उहे चस्का लगा था कि तू जरी तक पहुँचबा, तो हम जरी के अंदर तक पहुँचब। हाँ। आखिर हमार नाम आवत कैसे बा? चला। तब वही तेके बताए वहाँ। चला, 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 जा, चला। एकर बदला जरूर लेब, जौन ही मारे। अरे यार, जा फिर मारे तो है। एकर बदला लेब, पता है। चलो। बदला लेब। ए बाबू, हम ठीक जगह दबावत है। आ तैखा आराम में दबाऊ, वहाँ हड्डी गोड्डी तोड़ देबे। ई कहा थी बाबू, माई ना दिखात है। आ तहार माई गहन मत मंगरा में तेल भेली आने। कहो बाबू, कैसन मत मंगरा होते? बियाह परत है तब तेल और भेली बाँटत है। हे बाबू, हम आशा दिया कब परे? अरे तोहरे सदिया के टेंशन में राजू हम परा है। कैसे तोहार बियाह शादी हो जात, हमरे कपारे के बोझ उतरत। ए बाबू, ए बाबू। पतोहू आ जात। ए बाबू, एक करे जाई। और डांटे काहिन राजू? हाँ, अब आए बाबू के अपने हम बढ़िया दबाई। कैसउ कैसउ नहीं बियाह हो जात, एक हमरे घरे में पतोहू आई जातिन, त हमार सारा संकट दूर हो जात। लेकिन कतौ साला फिट्टे नहीं हो रहा बियाह है इनकर, का करी? अरे हरे हरे बसवा कटवले रे मोरे आल्हर जोगिया, हरे हरे बसवा कटवले रे मोरे आल्हर जोगिया। जयराम काका। जयराम बच्ची, जयराम। का हो? कहो काका। का? सरकार समय जौन तनख्वाह उनख्वाह देवावत है का महीने के, कि भाई जौन अब पेमेंट वेमेंट मिलत हमें बियाह बिगाड़े बदे? कैसे? अरे बियाह बिगाड़े बदे कतो समय जौन तनख्वाह उनख्वाह देवावत है, जौन सबकर हम बियाह बिगाड़त है। अरे राजू, तोहार का औकात बा, तू बियाह बिगाड़ देबे? अबे तोहरे दूधे के दांत टूटे नाई बा, तू बियाह बिगाड़ देबे? हैं? ए बच्ची, बियाह बिगाड़ब पहलवानन काम बा। अरे राजू, पहलवानन काम बा ते बिना मतलब हमरे पिछवाड़ा में घुसा है कि हम इनके लड़किया के बियाह बिगाड़ दे। केहू मिला सुबेरे से, केहू मिला के लगे पहुंच चुका है, उनके लगे जाते तो कहे ना, उनके लगे जाते तो कहे ना, ये कहे ना कि हम जौन उनके लड़के के बियाह बिगाड़े, केहू मिला से पूछ चुके, लास्ट में अब तोहरे लगे खबर आई गई बाटे कि भूतहू कहे हन, कुमेसवा साला उनके लड़के की शादी बिगाड़ दिया। अब यह सच्चाई का है के बतावा? यहाँ खराब कर देते हैं, दूधे के दांत है यहाँ। का रे सारे, तोहके डर लाग नाई रे, ई दुआरे पे आवे बिना? का रे, आय? अरे तोहई डर नहीं लगा इस दरवाजे पर आने की, अभी तुम्हारी मौत निश्चित है। हे रे, हे रे, हे भुतहुआ सारे, तोर यहाँ हम रामलीला सुनाई ना आई जाने। खाली बस इतना ही बताओ कि हमरे बेटवा के बियाह के तोरवास, एकर नाम कैसे आए? बताओ जल्दी, खाली बताओ, इतना बताओ। सबसे पहले तई बताओ, तोर हिम्मत कैसे भई है आवे के हमरे घरे? हिम्मत हमार पैर के रसम है आवे के। हाँ? जाने बुतउआ, हे बुतउआ। एक बात जान ले, हम तोर शकल ना देखे चाही। हमहू तोर शकल ना देखे चाही जाने। तोरे शकल थोबड़ा हमार ना निकला बा। हाँ? तोरे तोर थोबड़ा ना देखे चाही हम। हाँ। खाली तो इतने बताओ कि हमरे बेटवा के बियाह बिगड़ास कि ना पहले बिगड़ास? तो यहाँ सुनते जौने रास्ता जात ना, वो रास्ता में कदम ना धरी। हमहू ना रखी तो कि हम देखी ना, वो सब मुर जाई थे। तोर शकल ना देखे चाही थे हम। एक बात जान ले, तोहार मौत हमरे हाथे लिखी बा। तोहरो मौत हमरे हाथे लिखी बा। भगवान से इहे मनाई जानत है, उन्हें अचके में जिन उठाया, हे प्रभु, उसको अचके में नहीं ले जाना, क्योंकि मैं ही उसको मौत दूंगा। उसका हवा ही नहीं करा तू। हाँ? कितना तोहरे बा, हम कुल जानत है। अब हाँ चाहे तोहे मार के तोहरे घरे दफना सकी तोहे हम। हाँ? जाने? तू कुछ ना उखाड़ पाइबा, रोवा ना उखाड़ पाइबा हमार रोवा। हमार रोवा ना उखाड़ पाइबा तू। अबे, रोवा उखाड़बा, उखाड़ देई। अबे तोहरी के ना हम तीन जने झुला के फेंक दे, चला जा हटी रे। तोहरे ना चार जने झुलाई हम। ई जान ले। अरे यार, तू शांत रह, रुका। काका, तोहरे चार जने झुलाई हम। तो हो जानत है, जब तक मूछ के न मारे, अधमरा न करे, तब तक सुकून नहीं मिले वाला बा। हमहू से रहू तोहर बोटी बोटी नाई काट दे, हमार ना घुरो प्रसाद नाई, हमहू चैन ना दिए, जाने। ओए खपाई, तोहे भूजे, तोहे जिंदा जलाऊ, जिंदा, जिंदा जलाऊ। बोटी बोटी काटे। इहाँ से हट जो, कहाँ से हट जो यहाँ से? पहले तो बताओ कि हमरे बेटा के बियाह कौन बिगड़ा, से करना मांग नहीं। बोल नहीं, मार शुरू कर दे बाहर। अब तोहार आइ गयो बेढ़ी। काका। बेद चुआ, बहुत बेद चुआ, बहुत निचका बेद, निचका बेद, तोहरी ऐसे बहुत देखे है, बहुत जानत है, जाना। तोहरी ऐसे एका दुश्मनी ससुर, अरे मत करवा, गोजी कहाँ थी, गोजी लेके रो मत। ए, काका! अरे, तो हम काट डाला। फैट मारी, जवानी की नहीं, फैट मारी। अरे, सारे कहाँ बधे हमारे, अरे। अरे, मारा, अरे। तोहरी की गड़िया फाट गया, वहाँ गड़िया गोदिया घुस गया। सरवा कहाँ फंस गया आज, हम चक्कर मार, मारे है। मार, अरे मार, एक छोड़ा पहले। छोड़ा, छोड़ा। बस छोड़ा। अरे का काका राजू पगलाइए, तोहरे लगे हम केथा बदे आए, तू बिना मतलब के मार के थे। तुम्हें बाला सर। तू खाली इतना बतावे कि इनकरे लड़के के हम बियाह बिगाड़े है कि ना बिगाड़े, तू हमार नाम ले है कि ना ले है बिगाड़े बदे। अरे चुप रहा राजू, तोहार का औकात बा, तू बियाह बिगाड़ देबा? अरे सरवा, फिर वही बात आवा, जब हमार औकात नाहीं बा, त हमर नाम कैसे, हम इनकर लड़किया के बियाह बिगाड़े है? तू नाई बिगाड़े है, बियाह हम बिगाड़े है, हम बिगाड़े है बियाह राजू। काहे बिगाड़े सारे तैं? आय, काहे बिगाड़े रे तैं? काहे बिगाड़े तैं? यही दिन की इंतजार करे तू, आवा हमरे दुआरे। मार नाई तो जिंदगी आज हम तो है। आज तहार लाश जाए। तो हो, आई हो माई, सब मुँह मार दे। अरे भाई हो भाई। अरे। हाँ, अरे कनवा धरे बात, कनवा। कनवा धरे बात। ए काका, ए, ए भुतऊ काका। ली, ली, ली। अरे, तेरे पगले सारे, दूसरवा कहाँ फंसे? ए, ए, कहो देखुआरा है का? हट रे यहाँ से। ए, बहुत देखुआ। ए, देखुआ रही है। फरियाई के। फरियाई के नहीं? तो ऐसा जिंदा काट अब जान ला कि तोहे हम मारे बदे आए रहे। लेकिन कंडीशन देख के जितना तू चपाई जाई है, आए बाद ना हमारा मारे की हिम्मत छूट जाई। बस खाली यही चाहत रहे कि हम बाइज्जत बरी हो जाए। कहो आओ। हमारा काम खत्म। बुजरा वाले तोहे खत्म करब। तोहे खत्म करब, काट डालब। तोहे गाड़ब, यही गाड़ब। यही गाड़ब तोहे सरऊ। और रोज वही पेशाब करब। पेशाब करबा तोहे, तोहरे घरे खन गाड़ब हम मार के। हाँ। समय बताए। तोर सारी हिम्मत कैसे तोहरे बेटा बियाह समय बिगाड़े के? बताए, समय। पहले लंगड़ करे अरे मार के। यार, हे काका, तनी शांत रहा यार। सरवा, यह कुछ और दू तीन तीन चार चार मैटर चली रहा बा। बाबा, हमार से बिगड़ गई का? अरे, बहुत और मारी नहीं भी लागे। ए काका, ए काका, माने हमार नाम ना ले है ना? अरे, हम का कर जाई तहार नाम ले राजू? बस एकदम क्लियर। हम ई जाने चाहत हई, केथा बदे तू सबे आपस में जैसे जौन हुए दू ठुली लगा सारे पगला के लड़े, वैसे ही आपस में देख के लड़त हमरे समझ में ना आवत है। ई हमार दुश्मन है। तै हमार दुश्मन है सारे। सबसे बड़ा दुश्मन है सारे। दुश्मन। जब तक इनकर खून न पियम ना, तब तक करेजा ठंडा। हम आओ जब से खून पियम ना, तो चैन से बैठे वाला ना है घुरहू। कटी है। चैन से बैठे वाला ना है। एक कटी है हो। कटबे। हलाल करे जल्दी ये तो हो गर्दन काटब गर्दन। चढ़े माला फूल तोहरे ऊपर। हाँ। कौनो बात जाबा ना, बांसे लटक जाबा, राम नाम सत्य है। अच्छा, तू लटक जाबा। ए काका, जाबा। ए काका, जौने हिसाब से तुसबे लड़त है, अगर छोड़वा न रही ने, तुसबे अपने गाँव मार के अपने ही मर गया। बच्ची रे, हाँ। जानत है, हम वही मौका देखत है, कहीं एकांत में अगर ये मिल गया मुझे, उसी दिन फैसला हो जाएगा, यही रहे यहाँ। अरे, तो तोहरो फैसला हो दिखावा, हो दिखावा। हट, काल मंडरे पाई जाओ। आज मंडरे पे, तिरवा वाले बगैचो में आ सारे। मंदिरे मिले वाला है, चाहे जहाँ मिले, चला मिला थे, चला। हाँ, चला। लवंडन जा। ई का होत है? हाँ? का होत है? तुम्हें सरऊ जांच मारत। तू शांत रह, तोहरे समझ में नहीं आए। कवन दुश्मनी बा हो? दुश्मनी हुए कवन, कवन दुश्मनी बा? केतना बजे तू सुबह राजू जो ना हम नहीं आ रहे, कौनो दूसर काम बजे, दूसर काम फाड़ ले, बात का है? बच्ची, हमार बात सुने। शुरुआते करे हैं। ई जवन कहा था बियाह बिगाड़े वाला ना, शुरुआते करे हैं। हमार एक ठे गदेला रहा, हल्का डैमेज बाटे, सारो का जवन हो बियाह बिगाड़े रहा राजू। माने ई? हाँ, हाँ, तार लड़के पागल रहा, तार लड़के पागल है, एमन कोनो दुई राय ना बाटे। चाहे जवन होय। जब एकर देखुआर आए रहे ने के, त हम तो गाँव रहे, जब देखुआर जाए लागल, हमसे पूछन, "भैया, बुतऊ लड़को पागल त ना हो का बा?" हमके भाई सीधा बात पागल हो गया, ओकर बियाह सजिन कराओ। हाँ, तला मजा ले, हाँ, जब ऐसे कह देबे, केहू बिगड़बा, तब तोहार सब ने बिगाड़े, बतिया सीधा बता दो, पागल रहा, पागल बना सर, के बोझ बने के लेके सारे के? चाहे जो हो, तुमको बोलना नहीं चाहिए था, तुमको बिगाड़ना नहीं चाहिए था। हाँ, हाँ, केहू लड़के तू जितना इज्जत बर्बाद करबा जिंदगी हो। उही दिन से, उही दिन से कसमवा खाए रहे, जब तक जियब तोहरे घरे में कतौ बाजा न बाजे दे। एक मिनट। शादी बियाह न हो जाए सरऊ। शांत रह, एक मिनट शांत, शांत रहते हैं। रड़ुआ रही है तोहार पूरा खानदान। हमार बात ये सुन ले। मान ले तू आपन दुश्मनी निकारत है, तो हमें केथा बदे साध ली है मन, हमार नाम केथा बदे ली है? बच्ची रे, यहाँ हम साइकरे सारे घरे नाई जाए चाहित, हाँ? अब हम जानत रहे अच्छी तरह से कि बात ओकरे लगे कैसे पहुँची। या त मेहरारू पहुँचावे कौनो कंटाइन, या त गडेलन से पहुँचे। वह तरकीब हम लगाए रहे, वही में तहार नाम लिहा। मतलब हमार नाम ले लिया ताकि लवंडा सुने, फैलाए दे धीरे धीरे। हाँ। माने फार्मूला लगा रहा है, जौनो से फैलाए देबा त अपने आप घरे तोरे चल के अइबे करी। चल के आए सारे, चल के आए। अब खुश है ना सारे? हाँ, खुश है। खुश है, खुश है सारे। अबे होहुन दे भाई, का सोचे था हो जाए? कैसे तू होए ना देबा? तहार बाप हो जाई है, तू कई के दिखावा, तू कई के दिखावा? हाँ? पगला सारे शादी ना भा, ना भा, लेकिन हमरे बेटा शादी होई के रहे। होवाइब शादी ओकर, लड़के होए, पोता होए, कुल खिलाइब हम। आ जौने दिन तू कइ लेबा ना, ओही दिन वहाँ खुदे झूली जाब लगाई के। हाँ, झूले तैयार हो जाता। गर्दनवा से काट के धरती माई चढ़ा देबे, लेकिन शादी ब्याह कभी कतई हो नहीं सकती। तोहरे अगर हिम्मत हो, तोहरे सात पुश्त के हम जवन हो दावा करत है। दावा करत है। अगर सारे कौनो बारात लेके आइ गए। वहाँ, वहाँ लगे। इधर बारी मारत खतम हो जाओ तू, खतम। बहुत बर्दाश्त कर लिया हूँ। बतावा सही, बारह कई पड़ाका मारा। अगर अब तुमने हाथ उठाया, तो तुम्हारी मैयत निश्चित है, लाश ही यही लागे हमार मैयत निकाल, मैयत निकाल, मैयत निकाल। हट, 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 हट। तू मैयत निकालबा तू हमार, मैयत निकालबा तोहरी पगले सारन की। दुश्मनी आज निकल जाए, कुल तोहर गर्दन ना दाब दी, हमार नाम घुरऊ प्रसाद ना है। अरे बा सरवा, अरे, अरे माई हो, अरे माई हो, अरे, धर। बस, बस, एक कर ऊपर है। ओ राजू, ई तो हम जौन अगुए जौन सोच चला रहे, ओसे कहीं गुना ज्यादा तोहार सब एक मैटर चली रहा बा। यही रवैया रहे राजू, तू सुबह जौन अगुए ई का फाने है? सोइबा मौत नहीं, सोइबा बुजराऊ वाले। सोइबा। अरे काका, ई बहुत गलत बात बा, तू इनकर बिया बिगड़बे, तोहार बिया बिगड़ी, त ऐसे दोनों जने बर्बाद होइ जाबे। शुरुआत के करे रहा? के करे रहा शुरुआत? राजू करे रहा। शुरुआत हम ना करे रहे शुरुआत। अरे, जब उन्हें पूछे देखुआ तो लड़के के कि कक्का तू एक गाँव के तो उ लड़के भूतऊ लड़के कैसन बा? हमके पागल हो चाहे जो पागल हुए, उन्हें पहले भड़का रहन और भड़क गए, चला गए बियाह शादी ना करें तो हाँ, बेटा संगे। चाहे जवन रहा। पागल हन। चाहे जवन रहा, लड़किया का सही रही का? एक गोड़े लंगड़ रहे, जब हम बियाह करावत रहे। लंगड़ रही। अरे लंगड़ और पागल बहुत अंतर बा जाने। चाहे लाख होई, तू काहे बीच में कूदे, काहे बोले पागल बाटे? जे पूछे हम ना बताई, जाए बता दे हम। ऐसा ना चाचा, हम पछतात है, जोनो यहाँ आए के हम जानते अगर हम चला जाए तो तुझे जोनो दोनों जने मार के अपने मर जाबे। हमार बात सुना ध्यान से। देखा चाचा, बहुत गलत कदम उठावत जात है। अगर ऐसे दुश्मनी पाले रहबा ना, तो तू इनकर बियाह न होई देबा, ये तोहार बियाह न होई देही, तो एमन नुकसान के करबे? नुकसान दूसरे के नाई बे, नुकसान तोहार दोनों जने के। न तोहरे लड़के के बियाह होए, न तोहरे लड़के के बियाह होए। दोनों जने वैसे रह जाबे, काम खतम हो जाए, एक दिन मर जाबे, इन्हन बेचारे जोनो ठाठे पड़ा रह जाए, रड़ुए रह जाए। ऐसे अच्छा हो अपने अपने मतलब से तोहू बा, एनहू बिगाड़न, तोहू बिगाड़ दिए, बात बराबर हो गई। अब तू अपने रास्ते हो जाए, ये अपने रास्ते हो जाए। बच्ची रे, हम हर चीज समझित, हर चीज जानित है। एके समझावा सारे, जौने के पास दिमाग बुद्धि एक पैसा के नहीं है। अरे का गरमात है राजू, फिर गरमाए चालू कर साला 5 फुट का हो गया, 5 पैसे की बुद्धि नहीं इसके पास। तेरे पल्ले बा, तेरे पल्ले बा। अरे तोहरा पल्ले बा। शुरुआत तू करे है, शुरुआत तू करे है, खत्म हम ही करेंगे, इतना याद रखना बेटा। हाँ, खत्म ऐसा तू करबा ने, तोहे खत्म करे तब खत्म होए कुल। हाँ? तो सीधा खत्म करब हम। सपना देखे। हाँ। सपना में देखबा खाली को नहीं मार दे, लेकिन जब उठबा तब हम्मे सामने पइबे। हाँ, तो आँख खुले के बाद तोहे मारा जान से। हाँ? आँख खुले के बाद। तोहार मौत हमरे हाथे लिखी हमरे हाथे लिखी बा। चापे जात है एकदम हमरे हाथे। आज खाली फंस गए। हे बाबू, ऐसा ना हो काका। कतौ वैसे न हो जाए, तोहरे चक्कर में तोहार परिवार घिस जाए, देख ले है। परिवार के ऊपर जाबा तो हम बलि चढ़ा के बहाई लागे। काहे से जब गोली हमार चले लागत, चिन्हत ना तू बिटिया बहिन के बा। ए काका, हमार बात सुने। परिवार बीच में लिया बात करता, परिवार बीच में कहिए से आई गया हो। ये तोहार दोनों बियाह ना दे है, होई दे है, तू इनकर बियाह ना होई दे था, ई परिवार ही बने, बिहान कैसे ऐसे जिंदगी जान दे जाए। अरे यार, थोड़ा जौनो समझदारी करत जाए तू सबे। बुढ़ाई है, पुरनिया आदमी है, तू सबे समझ बूझ काम लेबे, कैसे जौनो बिगाड़ देन, बिगाड़ देन। हम कहते दोनों जने के बराबर ही होई गया, अब से अपने अपने रास्ते पर अलग होई जाए। ए बाबू, 10 रुपया लाहौर के ना है यार, दोनों जने ही पड़ोसी बाटे, दोनों जने जौनो घरे के बगले खा, बगले बगले खा, त अपन जौनो समझ बूझ के राजा बा, त ऐसे जौनो दुश्मनी फलबे। अब तुझमें दुश्मनी फाने है, बिहान के लड़किया दुश्मनी फाने है, और जौनो घर, पूरा घर बर्बाद होइ जाए। हर सारे का जब वो भाटो वाला लड़ रहे हैं, बार बार। बाबू, 10 रुपया दे दे, तो फिर दवाई बाबू। ऐसा ना हो काका। पागल है ने, शांत रहा पगला राम, शांत रहा। ये शांत रहा एकदम। अब देखा देख ले। कातन पागल है। तू शांत रहा, चुप रहा। काका, ऐसा ना हो, देखा, हमरे पास समय ना है, हमार रास्ता क्लियर होई, हम निकलब। हम तो कहा इतना ही चाहब ने कि जवन काम प्रेम से होई जात है, उ दुश्मनी से ना होई पावत। बच्ची, हमें मालूम बात है। मालूम बात, पहले हमार बात सुना, चापे जिन जा। प्रेम से रहबे, अगर दोनों पहाड़ ठेले चालू कर देबे ने, प्रेम से अगर दू जने पहाड़ो ठेलबे, तो पहाड़ साथ ढंगलियाई जाए, ठेलाई जाए। अगर दुश्मनी के एक जने ठेलबे ने, पहाड़े से पहाड़ ठेलबे, तब हम ठेलाई पाए। एक जने से ठेलबे, एक जने वहाँ थामे रही, ठेलाई पाए। हम जानत है ई सब चीज। जानत है, दोनों जने समझ बूझ के रहा। अरे हम तो यहू जानत है कि भाई तुझमें जौनो साथी संगाती आपस में जौनो साथे पढ़े लिखे है, तो ई काहे करत जात है? ये तोहार बियाह बिगाड़े, तू इनकर बियाह बिगाड़े, ऐसे तो जौनो बियाह बिगड़वाए हम तोरे दोनों जने के लड़कियन के, इन्हन के जौनो जिंदगी बर्बाद होइ जाए। लेकिन यह चीज आई ना समझत ना, समझत काहे के ना बात आगे ना बढ़े। बिगड़ही, ना बिगड़ही, अब ना बिगड़ही, ना ये बिगड़ही, और जिन तू केहू के बिगाड़। हाँ, तो ऐसे ठीक बा ना? हाँ, बात खत्म। दोनों जने आपस में समझ ही ले, केहू देखा काका बतावत है, देखा, दुश्मनी करे कौनो मतलब बा ना, दुश्मनी बहुत बेकार चीज है। दुश्मनी करबे तो दुश्मनी बढ़ी चली जाए, अगर दुश्मनी खत्म करबे, ओके प्यार में बदल देबे, भगवान जाने ने, जहाँ पाथर रहे वहूँ फूल खिल जाए, इतना जान ले। तो दुश्मनी जिन बढ़ावा, दोनों जने भाई, दोनों जने गलती करे, दोनों जने समझ बूझ के मसला हल कइले, मिलजुल के रहा जौन हुआ, और देखा कैसे तड़ातड़ बियाह शादी होत है, हाँ? समझ बूझ के रहा जाए। देखा, ऐसा ना, ऐसा ना भूतऊ, देखा। एक काम करा, तू पहले माफी मांगा इनसे यार, तू पहले बिगाड़े, तू पहले माफी मांगा। हाँ, देखा भूतऊ, जवन हमसे गलती भई, तोरे बेटवा के बियाह शादी हम बिगड़ाए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दे। हम जान के ना बिगड़ा, उन्हें पूछे है ना, सीधे हमरे मुँह निकल के पागल है ना। जवन भी हुआ, तू खाली भाई माफी मांगा, बिगाड़े है, बिगाड़े है, बात खत्म। माफी मांगत ही भाई, बिगाड़े है ही। अब भाई, अब तहूँ तो हमरे बेटवा के बियाह बिगाड़ दे है, अब हम एक ही बिगाड़े, एक तू बिगाड़ा, अब भाई, हाँ, तब पटा होई गया। ओके बिदा जो है, हम क्षमा मांगत है। हाँ, हम क्षमा मांगत है। तो ऐसा ना, हम तू तो एकदम बचपन दोस्त है, संगे संगे पढ़ाई जाई, जब छुट्टी उट्टी होई ते संगे संगे आई, संगे संगे जाई, संगे संगे बैर तोड़े जाई, संगे संगे इनार म कूदी, गाँड़ तोड़ लेई, गोड़ तोड़ लेई, उ कुल याद बा, भुला गया? बस वही बात तकलीफ है कि हम सार हमरे साथे पढ़े, लिखे, खेले, कूदे, जवन काम करे, दोनों टूटही साइकिल बैठ के जात रहे पढ़े। हाँ, हाँ। हम उहे सोचे कि यार, इतना दिन हमरे साथे रहे, साथ कैसे घात कर दे। अब जवन जवन भा भैया। तोहू गलती करा, हमहू गलती करे, हम माफी मांगे, तोहू माफी मांगे, होइ बात बरोबर। आज दोस्त है, दोस्त, दोस्त, दोस्त है, ऐसा ना हुआ। एक काम करा, दोनों जने हाथ मिलावा यार, हाथ मिलावा, दोस्ती जो ना, दुश्मनी जो ना, दोस्ती में बदला, ये हुई ना बात। हाँ, दोस्त है, ऐसा ना देखा, देख बुतऊ का, देख, हम ये कहत है, जवन लड़की बाजी, लवंडिया बाजी, जवन करे है, ओके कुल हम तो जानते हैं हम तू। ऐसा ना कुछ छोटा बजाए दे। अब दोस्ती देखा, अब दुश्मनी ना, अब दोस्ती है ना। तू अपने बेटवा के बियाह करा चला कतौ देख के बढ़िया से, हम अपने बेटवा कतौ बियाह करी देख के। सही, एक नंबर, एक नंबर। अगर भाई हमरे संगे चला चाहता, अगर हमरे बेटवा के रिश्ता जोड़ा होते, चला संगे चला हमसे। पहले हमार बात सुन। हम बिगड़वा रहे न, पहले हमार काम बना था बनवाई। हाँ। चला पहले तोहरे बेटवा के शादी फिट करब, ओकरे बाद हमरे पगला कोए। ऐसा ना हुआ, ऐसा देखा। नहीं। ऐसा ना भूतऊ, देखा, देखा, हम बड़ा है तो उससे हमार बात माने। पहले हम तोहरे बेटवा के बियाह बिगड़ाए रहे न, पहले हम तोहरे बेटवा के जुड़वाई। हाँ, पहले हम बियाह करवाई दे, एकरे बाद तोहरे बेटवा के बियाह बहुत सही काका, माने के पड़े, बहुत सही, भगवान जाने एवा, एवा, चला छेना खाई जाए। समझ गया काका? ए काका, हम चलत है, दोनों जने, दोनों भाई अपन समझ बूझ के राज है, और बहुत अच्छी बात बा, तुसबे आपस में समझ लेत गए, ठीक बा? तू इनकरे बेटवा के बियाह देख ताके करवाए दे, कतौ लड़की हेरवाए के, तू इनके दोनों जने मिलजुल के रहा, पड़ोसी है जो ना, दोस्ती की मिसाल कायम कर दे कि जौन दोस्ती टूटी रही, ओके फिर से जौन हो गए, फिर दोस्ती बनाए के अपन पूरा काम कर लिए, ठीक बा? सही कहे बच्ची। चली काका हम? चला, चला। चल, चल। बहुत सही बात कहे। ऐसा ना हुआ के था, कैसे लेट करते? एक काम करा, हम जाती घरे, हमहू नहाए धोए, कपड़ा सपड़ा पहिर लेत हई। कपड़ा पहिरे हम कपड़ा उपड़ा पहिर ले। फोन लगाए देत हई, साधु गाड़ी लेके आवत है, बैठ के हम चली। हाँ, अपने बेटवा के ले ले, पहले तोरे बेटवा के जूता पहन ली। चला, तू तैयार हुआ। हाँ, हाँ, हम आवत ही ना, 10 मिनट में आवा, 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 आवा। बहुत, बहुत नाचे, आवा।